अब आखिरी सतई बार चला बोले गए तोका, जीजा तू अब हमेशा के लिए हमारा जीजा होइ गया। जीजा तू हमेशा के ताईं हमारा जीजा होइ गया। बहुत बढ़िया है, ले खर्चा कर। का वारे ही करता। के के मेहरारू आ जौन इनके साथे फोटो खिंचाए बा? भौजी, चला खाना निकाला तो। भैया, तनिक आवा, हियाँ बैठा तो। का बा? ई फोटोइया में के आई, चिन्हत हा? ई तो धोती पहिने है, मेहरारू लागत ही है। अरे मेहरारू थइया, के के मेहरारू आई? ई तो वही कोलैया के मेहरारू है। कैसे इनके साथ फोटो खिंचाए ले हैं यहाँ? अब हम का जानी कैसे खिंचाए हैं। आवा तब इनके बताई थी हम। चला खाना निकाला, भूख लागा है हमरे। खाना बे ना बनाए ही। काहे का? जब से बियाह भो आज पहिल दिन मोबाइल पाए ही, हम कहे तनिक देख लेई आज तो बनाई फिर। अच्छा भा लैपटॉप ना पे, उन्हें तो अंदर घुसुर गया तू ओकरे। हाँ तो तनिक देख लिए, वहीं बनावत ही फिर खाया। भौजी का अचारो भात ना ने खाई ली? सब जने बेटवा के बियाह करिहैं का बात ही? बतावा, मुसरा मार धइ ले रही, सब जने गए आज मौके से उठाए लाए हम। कहाँ रहा है ई? ए, छटंका अपने बेटवा के बियाह किन जाए धइ ली तो घरे घरे मौके से उठाए लाए हम। अच्छा भा, बहुत टाइमिंग से लाऊ, आज ही मुसरा से तू खूनो जाबे। अबे हम का कह दे जौन हम मुसरा से खूना जाब? मोबाइल में कौनो खजाना छुपाया है? कौनो एक खजाना छिपावे के चीज आई? आहे खजाना होमा, याद कर। ई बतावा, ई के आ? अरे, ई तो कोलैया के मेहरारू बा, जौन मइयो में सदिये रहा अपने गौना के। हाँ, तो तोहरे साथ कैसे फोटो ये खिंचाए बा? अरे, हमरे साथ का, ई ओइसन एडिट कीन के होई। अरे यार, एडिट कीन के का जरूरी है? खंभा पर हो बैठी रहे, तू बैठे रहे। यार, तू काहे का चाहता है, साफ साफ हमका बताओ तू सब जने। साथे खिंचाए है तू, और का? तबे तू हमेशा घूमते रहत है, इहे करता हा तू। अच्छा, ढेर कानून जिन करा ना भाई, ले हम ई खून देब धई के भाई तोका। इहे से हम खून देब तोका। बताओ दिए, खाना निकाला। खानो ना नहीं बना है, जा। काहे बिना खानो ना बना है? ये देखत रहे, जौन ता चोरिया ही पकड़ ली ना आज ना, ई बिना तो रोज जब हम घुसेरे टहरते रहा हा। चोरिया पकड़ ले, धरा दे, मूड ना खराब करा। तबे सोचत रहे का रहत मोबाइल में, जौन हमेशा जेबी में ले टहरत रहत, कबो देते ना। अब मोबाइल ऐसे ना केहू देखे ना चाहिए फालतू, समझू? हमहू के चाही मोबाइल ऐसे, हमहू सबको फोटो रखब, डेरा जिन। मोबाइल लेइहैं, स्क्रीन ऐसे मुँह लेके मोबाइल लेइहैं। तू आपे मुँह देख ले, हमार बाद में देख ले। इनके तो है डिस्प्ले। तो दिमाग खराब है का बे? मार डिस्प्ले से मुँह है? तू भाई है हमार दुश्मन? कानून करते है। जिन बनाओ खाना, अब आओ जाते घूमे टहरे अपन। जाते ना। भैया तनिक उनके ऊपर नजर गड़ाए रहा तो। वो खुदे नजर गड़ाए है, हम का नजर गड़ाई ओकरे ऊपर? अरे मतलब तनिक कहाँ आवत जात है, देखे रहा, ध्यान दे रहा। अब चली हम उनके पीछे पीछे लाग रही। अब कुछ तो करइन खोए, कुछ कह ना सकता, देखे रहा तनिके तक का। हमसे ऐसे नाइट के बोलत है ना। ना बोली है, जा तनिक देखे। जानता है साले साहब? हाँ जीजा। ई पूरा गाँव ना हमरे बाबा बसाए रहन है। हाँ, एके मतलब फिर तोरे बाबा के चार पाँच मेहरारू और 40-50 लड़कियाँ रहा होंगे फिर। पगलाई गया है का? अरे, ई जमीनिया उनके रही, आदमीवा बहरे से लाइक बसाए रहन। हाँ, तो इस तरह बतावा ना। आ, किस तरह बताई? जय राम बड़का भाई। जय राम। अहो, कैसन बैठा है आज कुर्सी उर्सी निकाल के? या नहीं, हमरे साले साहब आ रहे हैं, मैं बतलात रहे। ये तो सार है ने? हाँ, हमरा सार है ने। अच्छा, मतलब दुल्हनी के भाई बहन ना? हाँ, दुल्हनी के भाई यार। भौजी हरे कहाँ ना दिखाती हैं? यार, तू जब आवत है, भौजिन के पूछत है। यार, हम चाहित कबो केहू माख मलाल ना होए, समझे? कौन माख मलाल? खाना ले आ। अब भौजी भले है? ठीक है, हम आपन बतावा। ठीक है भौजी, भले ही। का बा बिट्टी? ले दीदी, बैठा, हम खड़ा है। हमारे कुछ सिस्टम समझ में नहीं आवता है, जब आवत है तू गदेले खिलावत है। आज बापे के पास जाएगा गदेला। का बोलते बे? दिमाग खराब है का तो है? हमारा ना दिमाग खराब है। कहो भौजी, मतलब बेगन के खिराई है। यार, ज्यादा ना बोला, आई घूमे टहरे। चुप बिट्टी, चुप, चुप, चुप। ले, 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 ले। यार, जानता भैया, गदेलो वदेलो यार, हम बहुत खिलाए थे यार, जानता है। अच्छा। हाँ, हमार गदेलो हमरे सारे कोरम खुदे ना रहते हैं। आ, तो केकरे कोरम रहत हैं? पता ना, दूसरे गदेलो हमरे कोरम रहत हैं। देखा, खेलत ये है, देखा। हमका कुछ मैटर गंभीर लागत है। गंभीर नहीं यार भाई, यार तू यार बड़े भाई को ऐसे करबे यार। भौजी इनका समझावा तू ही न। का समझाई इनका? ऐसे सब करत रहत हैं। तू तो फालतू ना बोलू। चला घरे, तोहका बताइए यार भौजी। का यार तू फालतू मूड खराब करते है। जब देखे तब यहीं यहाँ पहुँचे रहत है तू। कहाँ आवत है? कबो कबो ऐसे ना आवत है तो। रोज रोज, अबे 4 दिन से आवत हाँ लगातार। कौन टाइम में आवत है? कबो आएगिन तो, आएगिन तो ये और। फालतू ना बोला। ले बिट्टी क पकड़ा। यार, उ सब फालतू यार। अरे यार, पैसा यार, हमारा का हो गया यार? का करबे पैसा? मतलब, हम कहे बिट्टी एक जगह देती, बर्गर वर्गर खाए बिना। नहीं, तू जा, बर्गर हम खवाए दे। बर्गर कब अपना खाए है? अरे यार, खाए ना, ना तो का भा के खवाऊ ना चाही? जेबी में एको रुपये ना, ना, जो हाथ डाल दिए पहले ही। एक तो ये सारे जाई घुमा ले, दिखा ले खेत तो जो ना है, सब बाबा जो तोरे करे यहाँ। लाई जा, घुमा लावा। आओ साले साहब, चला। अरे टाइम से आ जाए। आ गया कहीं। ई बतावा, रोज रोज उ आवत है, तो आप पहले चक्कर तो ना है ना कौनो? कौन चक्कर है पहले का? स्कूल में पढ़त रहे, उहे जानित है। स्कूले में पढ़त रहेन हैं? हाँ। तब तो रोज पहुँचा ही रहत। जैसे अपनो रहे, मोबाइल बना बना देत रहे टाकर रख के। फालतू हमार मुँह ना खुलवाऊ। और जाई देखी सरवा का, नाई उ जौन लिया गा है ना, गाँव के हमरे सबसे महारद्दी इंसान बा। भौजी तो कोलैये के फिर पहुँच गया हैं। फिर पहुँच गए? हाँ। देखा मोबाइल में फोटो देखे, हमका शक रहन है। जा उनका लिया के बताइए भाई आज इनके हम। जा तो लिया गए। भैया, हमका हियाँ का करे लिया आया है? तोहका जेथा बिना लिया है, हम बतावत ही। और जितने तोहका कहब, उतने तू करे, ठीक है? का करवाउबे? मतलब तू हमका सात दाँव जीजा कहा, अगर न कहबे ना, तो यहीं पड़ाक पड़ाक लेथार के मारब तोहका। हम जीजा उजा न कहब। अरे तब हम यहीं तोहका भाई मनई बनाए देब वहीं, समझे ना? चल पहले दाँव बोल, जीजा का हाल चाल है? जीजा का हाल चाल है? सब बढ़िया है सारे, सब ठीक ठाक है। एक दूसर की बात बोल, जीजा हमरे घरे कब अउबे? एका हम ना कहब। अरे तब वहीं तोहका भाई मनई बना देब रहरी खेत में, कि तो फालतू दिमाग ना खर्च। कब से? जीजा हमरे घरे कब अउबे? सर साले साहब, आ गया, आ गया। दुई, तीसर की बार बोल, जीजा हमरे दीदी कितना मयात है? जीजा हमरे दीदी कितना मयात है? अरे तनी और तगड़े बोला ना, हमें खींच देब। जीजा हमरे दीदी कितना मयात है? हमार जान है, जान ले, समझे? बहुत मया आई तुमका। तीन होइ गए। चल चौथी बार तै बोलब, जीजा हमरे दीदी कहाँ कहाँ घुमाए है, बोल। एका हम ना बोलब। अरे ससुर के नाती, भाई इतना मार मार भाई, तोका खेत में जौन हेंगा हेंगा सही हो जाए। चल बोल। जीजा हमरे दीदी कहाँ कहाँ घुमाए है? तोरे दीदी कहाँ कहाँ ना घुमाए, अमेठी, प्रतापगढ़ और लखनऊ कुल घुमाए है, ठीक है? कहो तोरे भैकरा कहाँ गएन? वो नहीं तो यार हम खुदे हेरत ही। यार हमरे सार क लइके तब हनोस गायब हाँ। चल बोल जीजा हमरे घरे आवा, चार बोरा आलू लइया, बोल। जीजा हमरे आलूइयो ना बा। अरे बोला ना भाई, मारा पड़ाक से आवे के बहाना है हमारे। बोल, आओ हमरे घरे जीजा, चार बोरा आलू लइया, बोल। जीजा आओ हमरे घरे, चार बोरा आलू ले जा। ठीक है, आ गया भाई। अब आखिरी सतई बार चला बोले गए तोका, जीजा तू अब हमेशा के लिए हमारा जीजा होइ गया। जीजा अब तू हमेशा के ताई हमारा जीजा होइ गया। बहुत बढ़िया है, ले खर्चा कर। का वारे ही करता है लिया आई के का? का करता है? कुछ ना भैया, यार हर एक पेड़ गिनत रहे, एक गिल्ला कई डिब्बा हो। जीजा हमसे जबरदस्ती जीजा बोलवावत रहे। तू जीजा बोलवाउबिया हमरे सार से? अरे ना भैया, ऐसे में विषेक मिटवत रहे। चला भाई, भौजी से बताई तोका। का बताओ यार, ज्यादा मूड ना खराब कर। तू कहाँ चला है सब जने हियाँ? बहुत शौखियान है जीजा बरे। हुआँ लिया आया, चला खेत दिखाई दी, लिया आया अरहरी खेते में। अरे यार भैया, ये पेड़वा गिनता है, कितना टोटल गिन के रहा हो? 399 ना? अब फालतू अब उनका जबरदस्ती ना करा बात घुमावे, ठीक है? किस पैसे दे हैं इनका? वो खर्चा वर्चा सार है, खर्चा वर्चा दिन गया है। कहाँ से तोहार सार यार? अरे मतलब तोहार सार हमार सार ना भएन? कैसे भएन तोहार सार? मतलब इनके मेहरारू तोहार मेहरारू भई हैं? हाँ, आए नहीं। वहीं चला तो बताई। ए, पकड़। सारे नहीं के तोहार दिमाग खराब है। का भा हमरे भैया को उल्टा सीधा जौन बोलत बाट्या? का भा का? पोखइया लियाइ गए रहन, इनका पैसा दे जीजा बोलवावत रहन। कहाँ लियाइ गए रहा? कहाँ लियाइ जाए सकत? अरहरी के खेते में लियाइ गए रहन। अरहरी खेत में तोका लियाइ गए रहा, हम तो जाने कतौ घुमावे लियाइ जात बा। नाहीं, अरहरी खेत में लियाइ गए, जबरदस्ती कॉलर पकड़ के जीजा बोलवावत रहन। कॉलर पकड़ के? इनका लइ जाते पहुँचाए दे, हियाँ रहिहैं तो बर्बाद होइ जइहैं। जा पहुँचाए दे फिर। चला। कहत ही? हाँ। ओ, अलुइया खेतवा ठनकत है, अलुइया बिना लाली बोलिन जाने। अलुइया बाद में बोया, ई बताओ कहाँ गए रहा तू? अरे आलू पता करे गए रहे, खरीदे के है जौन अलुइया। आलू पता करे गए रहा, कोलैया किहाँ गए रहा? कोलैया नहीं के अबू पोलैया किहाँ गए रहे। ओकरे मेहरारू से मिले गए रहा ना? के कहिस तोका? हम कहे हैं। तू आधा किलो के पसेरी हमार मुँह जिन खोलवाए, हम बता देत ही। जरूरतो ना तोका मुँह खोले के, बतावत है। वैसे तो मुँह खराब है एकदम। मुँह खराब है। का बा, एनसीआर का कहे है? जौन हुआँ करे उहे कहे और का? मोबाइल में फोटो देखे रहे तब हमका सकरान हमइन भेजे रहे उनका तोरे पीछे, समझे? हाँ, तो पीछे भेजे रहे तो का भा? तो ई बतावा का चक्कर है उनसे तोहार? कौनो ना, ना का चक्कर है कुछ आबे? ए भौजी, जब ओके गदेलो खिलावत रहेन। हमेशा वही खिया तू जात है, कुछ बात यह है तब है तो। हाँ, बात यह है, का करबू? का बात यह है? माँ बचपन प्यार रही। तो काहे बिना उनसे बियाह ना कैले है? हाँ? बियाह उनसे माँ ना हो पाए, ओकर बाप दहेज ढेर दे लाग है। मनई ढेर दहेज लेत हन, तू ढेर दहेज बिना ना कर दा, बात कुछ और रहिस है, हमका बतावा ना करा। बात कुछ ना रहिस है। ए, धरे के जगह चाहिए ना, ये कुछ रहा घर दुआर। तोसे बियाह कैले हम तो कहे तू पढ़े लिखे है, नौकरी पाइ जाओ, हमहू एकदम बकायदा घूमब टहरब, नौकरी पौती नहीं ने। हाँ, तो नौकरी ना पावती, ती बरे दूसरे के पीछे भगबे तू। हाँ, तो वो देखे में नहीं किया है। नौकरी पाइ जाब तो तू नाच नचाओ, टेंशन जिन ल्या तू। बतावत यहाँ अपना नाचे ना जाने, नौकरी हमका पाइ जाने, हमका नाच नचइहैं। हाँ, तो अबे तू घूमता, फिर हम घूमब, डेरा जिन। इनका समझाइ ले यार। का हम समझाइ ले? बियाह के हमका लाया, काहे बिना उनके खिया तू जात है? अरे, तब थोड़ के गदेला उदेला जाके खिला ली तो तई मना के शांति मिल जात है। अपने घरे गदेला ना खेले तो हुआँ गाँव जात है गदेला खिलावे। तो आ गदेला छिन छिन मूतत है, का खिलाई? जा जेके गदेला ना मूतत हो, ओका खिलाई ले। जाए तो खिलाओ, वो तो ना देखा जाता है तोहरे। माँ मूड़ो खराब होता, अब यहाँ से चला जा बस तू। हम कहे चला जाए, हमारा घर है, तू अपन बोरी बिस्तरा बांधा, यहाँ से निकल ले तू। अब भौजी ज्यादा बोलता हम तो बात उहे लोढ़ो उठावन के खून दे। का बे, कौनो हम खड़ा मसाला ही क्या? खड़ा मसाला ना है, तू हमक लकड़ी गया है एकदम। काहे नहीं बकवास ना करे, हम बता। अरे दे भाई, यार, मार दे। आवे, हम बताई तोहका हम। चला भाई, सजो गई है। बहुत ज्यादा दिमाग खराब करे रहा थे ना, आज पाऊ बहुत ना।